मैडम जी, एक ठो साड़ी दे दियो, जौन खूब लंबी के हो, खूब बड़ी के एकदम से। का भैया, हाथी वाथी पहनउबे हो का? अरे लियो साड़ी, पकड़ो, लियो, पकड़ो साड़ी, देखो। एमा त ब्लाउजो बाटे। अरे सब कुछ बा यहाँ। झूमर उमर लागी है। एक ठो घटक की बढ़िया से पहिरबा हम सड़िया। ई 52 गज वाली आए। हमार ऊ चाही, आगे फाट, पीछे फाट, काथो दे दिया अपन नाप। हम तो एक जने से अटकाए जात है। यक्को छीन इनके पता ना रहत, यक्को मिनट इनके पता रहा है। अब तो एक जने के पाले पड़िन गए हैं यहाँ। अरे जिया जारन बलमुआ हमका मिले, अरे हमका मिले हो सखी, हमका मिले, हमका मिले हो फुरै, हमका मिले जिया जारन बलमुआ हमका मिले। और लड़िका हमरे, बच्चा हमरे, लड़िका हमरे, बच्चा हमरे, कुकुर के पिल्ला खेलावन चले जिया जारन बलमुआ हमका मिले। गेद गेदहरा सब कुछ हमरे, जब देखो कुकुरी के पिल्ला ले ली कहूँ नहीं है, ओले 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 करिहैं। अब साफ सफाई करिहैं तनी भाई अच्छा लागेला, नहीं तो जौनी मेर कचरा पर रहा लागत रहा कि यहाँ शैतान रहत हूँ। दरवाजा खुला छोड़ी आई नींद के मारे। अरे नाक कटाए लिहू तू। भैया बैठा हैं, ई सुटल्ला तू पहन के ई का करत हो तू हियाँ? झाड़ू लगा के ना, का करत रहने? अरे तो सड़िया नहीं पहन पाई है, झऊ अब साड़ी लाए के रखे हम। ऊ साड़ी सगरो छोट पड़त है। तोरे साड़ी छोट पड़ेला? अरे लंबैया ना देखत हाँ। लंबैया देखत हाँ। अरे वही में कौनो खान अटाए लिए के रहा है। नाही, वो हमरे अटत ना, हम अब सूटा पहिरब, हम साड़ी वाड़ी ना पहनबे, तो हमरे ता दूसर लाओ। हर महीना तो साड़ी ली थे तोहरे ताई, भैया एक तो बैठा बाटे, तो लाज शर्म हइये नहीं तोहरे। जब ना देखेन तो का करी? का मेहरबान के नहीं घर घुस के रहा थे, कहूँ बहरे ना बैठ पाउते? अरे तो इतना घाम होता है, कहाँ बैठे जाए के? हाँ, बैठे जाए के। तोरे साड़ी नहीं ना? हमरे ताए जा दूसर लइके आवा। अच्छा चलो अंदर, हम लइके आई तहन पे। हटाओ। जर तू कहा। अरे हमरे घर द्वार बनवावा और हमरे घर में रहको तो नहीं ना, कहूँ बैठे उठे नहीं मिलते। आयन गैलरी में सोचन आराम कइली खेते से काम कइके, तो एक जनी जौन आई है अजय का नानी, बड़कई जनी, ये चर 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 लगाए, कुकुर बिलार बनावत हैं। हमहिन घर द्वार बनवा है और हमहिन के ब्याह कइके लाए दिहन और हमहिन के कला बतावत हैं, कुकुर बिलार बनावत हैं। घरे बैठो तो घरे नहीं रहकुत है, गैलरी में बैठो गैलरी में नहीं रहकुत। अब ये चाहते हैं खेते में जाई कुरिया धई के रही। अरे भैया, हियाँ का करे बैठा हो? अतनी जोर गर्मी होतिया, चलते हुआँ पेड़वा के तरा बैठते हो। तुमसे नहीं देखा देख जाता है, यूं बैठी। एक जनी तोहार जौन बड़की नानी आई है, चरर चरर आयन खेते से काम करके गैलरी में बैठा तो कुकुरी के पिल्ला तो का जनी काव काव बनावती है। और हियाँ तू आए के हियाँ बैठा नहीं, हमने बैठे देता हो। का हम घर छोड़ चला जाई, घर हमरे बनवावा है। काहे भैया यस बोलता हो? और कस बोली, जैसे तोहर करथरवा बा दोनों जने कैसे बोलता है? हम तो कुछ नहीं कहन तुम्हें भैया। अरे मैं तोहार जौन मेहर यहाँ है। वही का कहीं? जब से आई 6 महीना बा, 600 रंग दिखा दीस। तुम्हें कुछ पता नहीं ना, पता तो है सब बाय, लेकिन तू हम मेहर मऊगा, मेहर बसो वही घर ही में घर घूस लगाए रहा था। और हम आई थे खेते बारिश काम बूत कइके, तो वो बतावत है कि कुकुरी के पिल्ला तो काव काव बनावत है। गैलरी में बैठा रहन, बरबरा रहा, भाग के हियाँ आइन बैठा हन। अब तो हियाँ ना बैठ देख मांगता हो, तू कहा तो पड़ाव तरह बैठो। अरे भैया, हुआँ हवा चलती है, वैसे हम कहन, हमें का पता कि सब बात है। हवा चलती है, हुआँ हवा तो पेड़वा हिलावत है ना चढ़ के। इतनी तेज गर्मी होती है, इतनी तेज गर्मी होती है कि हम का बताई। वह तोहारे मेहरारू हुए ना। ये दू जने का बतलात हैं, ये हमरे बात बतलात हैं। अरे, ये कहो, वह तोहारे मेहरारू हुए ना, अगर हमार होती तो उनके देह बकरा निकोल दी, जौन जौन भाषा बोला थी। अब का करी भैया? ई बतावा, तू का कमात हा? तुहसे कहन कि जाके सड़िया लेके आवा, और तू साड़ी लावत हा। जब देखो तब दोनों भाई हमार बुराई बतलात हो। पहली बात तो तोहार दिन भर पता नहीं रहता है, और ये जब हो तो जब घर घूस लगाए रहत है। अरे मुँह बंद कर, छोटकऊ बड़कऊ कुछ लिहाज वहाज है नहीं? कौन लिहाज है? सिखाया नहीं ना लिहाज, सब तोहरे जाति बाय। हाँ, तो जाबो दुकनिया कि नाई? हाँ, जाई तहाँ। अब बड़ी के लेके आओ, काहे से सब साड़ी छोड़ पावत है। सब साड़ी छोड़ पावत है, उनके कहानी कैसे सड़िए छोड़ पावे लागत है। चली हुआँ साड़ी पहनी, इतना तेज के गर्मी हुआ था, साड़ी पहना हम। अब बुद्धिनाथ है रे। कुछ तो नहीं। अब भैया तू का कहत रही है, कुकुर बिलार बनावत रही है? अरे जात्या, रमाव के मर्जी, हम एस कुछ कहबे ना बहन। जाओ भैया। कुकुरे पिल्ला खिलावे कहत रही, कहत। अरे जाते हो, हमार मनसेधू बिगड़ गया बा, हम अपने मनसेधू कहत रहना है। और जानत है का कहत रहने? कहन, "जिया जारन बलमुआ, हमका मिले।" पूछ लो, यही गावत रहन कि नहीं गावत रहन? तो हम जीव जारन बाटन? अरे जो कौनो एक पैसा की इज्जत ना करता, दिन भर घुमंड मारा तो जियरा जरबे करत है हमार। तू जितनी साड़ी लेके आओ, सब छोट पाई जात है। हमें लागत है तोहरे ताईं हमें कंपनी खोले पड़ जाए। अब की हमें नाप के तो लेके जाओ, ताकि साड़ी छोट ना पावे। हमें पता है तू हमसे चार अंगुल बड़ी है बस। ओ भैया, इनके ताईं चार ठो टाटे बोरा जोड़ के सिया दियो। कुफार तो बोलो ना भैया। नहीं, कौन कुफार बोलता है? जब सगरो पूरी दुनिया में जितनी मेहरारू हैं, साड़ी पहनते हैं, कि छोट नहीं पड़ता है, इनके छोट पड़ जाते हैं। हम कुछ ना जाने, अब की अगर छोट पाएगा तो ठीक ना खाए, और हमका अब की नाप लिहो तो जाओ। अरे हम 24 घंटा हमरे लगे रहत हो, हमें इतना नहीं पता तो है लंबाई चौड़ाई का। हाँ तो ठीक बा, जा, लेकिन देर ना करा। हाँ, जाई तहन। रोटी बनाई ले भैया, तो फिर दिए खाना। हाँ, जाओ लेके आओ खाई। हाँ, अरे रोटियाँ बनाई ले तो लेके आओ। अरे ठीक है, जाओ। कच्चा बोला रहे हैं, बताओ, इनके साइज के साड़ी नहीं कहूँ मिलती है। ये पहिरे के ताईं करत नौटंकी, लेकिन ये है पागल, इनका बनावत है पागल। ये पागल है, वो पगला रही है। उस समीज सलवार पहिरे के चक्कर में इनका बताओ सड़िए छोट हो गए। सब ही साड़ी पहिरत नहीं छोट होत, इनके साड़ी छोट हो जाती है। मैडम जी, एक ठो साड़ी दे दियो जौन खूब लंबी के होए और खूब बड़ी के एकदम से। का भैया, हाथी वाथी पहनोबे हो का? अरे मैडम, काव कहती हो? अरे हाथी के नाय पहनोबे हन। हाँ, लेकिन मेहररुआ हमार कौनो हाथी से कमो नाय बाय। का भैया, लड़किया सपने में देख के बियाह कइले रहो का? तू देखाता जैसे चौगड़ा, मेहररुआ बतात बाटे हाथी बाय। अरे नाही मैडम, अगुआ केहे रहन, अगुए के देखाए से हमार बियाहवा भवा है। मेहररुआ पहिलवा हमार रही जैसे राठा, एकदम ऐसे सिरकी अस। ई बदिया में जैसे हाथी होई है। लाओ सड़िया हमें देखाई दियो कौनो होए तो, लंबी चौड़ी एकदम देखायु। भैया, सूरत से 10 साड़ी मंगाए रहन, सब बिक गई, एक साड़ी बची बा, देखाई तन, 52 गज का है, केहू भाई कमी ना निकाले बा। अच्छा मैडम। देखें। ई आई जाए उनकी? हाँ, आई जाए। दिखाओ मैडम, दिखाओ। देखें। बहुत कटी पिटी रहा सड़िया नहीं ना, देखल जरूरी है। कटी पिटी ना ना। अच्छा, ब्लाउज ब्लाउज बा, पेटीकोट बा, साड़ी बा। मतलब सब सिया सियावा है। मैडम जी, सड़िया तो एकदम लपाना है एकदम। 10 साड़ी मंगाए रहे भैया, नौ बिक गए बाटे, एक पीस बची बा, 52 गज का है। अच्छा। कै रुपया का है मैडम जी? 10,000 का है, डिस्काउंट करे पे 8,000 के परे आपको। हाँ मैडम जी, ऐसे ज्यादा हमरे लगे पैसो ना है ना, 8,000 हमरे लगे हइयो बा। मैडम, पैक कर दिए। ठीक है। और देखा मेहररुआ हमार सुंदर मुंदर ही है मैडम जी। अच्छी लागे साड़ी उनके ऊपर। अच्छा। खाली दहिए हो गए, हाथी होइ गया है। लियो मैडम जी, मन कहा गिन लियो, मन कहा है विश्वास करो, 8000 पूरा है। अरे, दो चार नोट ज्यादा ही हुए, कम नहीं ना। ठीक है। अब तो ई उनके होइ जे। ठीक। इतनी बढ़िया साड़ी लइके आवत हन, ई साड़ी तो उनके होइ जे। आ गयो? अरे लियो साड़ी, पकड़ो लियो, पकड़ो साड़ी, देखो। एमा त ब्लाउजवा बाटे। अरे सब कुछ बा यहाँ। झूमर उमर लागी है। 10 साड़ी मंगाए रही ने, नौ बिक गए भन्न से। एक ठू बची, अब हाउ ई पर गहकी लाग रहे हैं। ई तो कहो तोहे नसीब में रहा है, मिल गया तुमका। और ई तोहरे होई जाए, चाहे जितना लपेटो देही मा। या एकर से छोटा है। अब साड़ी देखी, ब्लाउज तो छोट बा। एक ठो घटा की पड़ी है, ऐसे पहिरबा हम सड़िया। छुअती है रे। हमरे तो है, हाँ रे, इधरिया तो घटा बढ़िया है तो। यही कहा तो 24 घंटा तो ऐसा थोड़ा रही थी, हम तोहे नाप जोख ले हैं। लंबैया यहाँ के बहुत ही है, हम कहन कि इतनी लंबी साड़ी दियो हियाँ, जैसे फैजाबाद इतनी बड़ी रहा है। लंबैया तो देखो सही होइ गए, लेकिन कौनो कटिंग में नाई बा, एका हियाँ तक चाहत रहा हा। अब ई कटिंग एक ओवर होइ गए बा, ई समझ में नाई बा, उल्टा सीधा बा। उल्टा सीधा है? हाँ, सही नाई बा ई। तो? तो हम कहने ना, नाप ले जाओ, नाप ले जाओ, लेकिन करे तो अपने मन के। अरे, ये बहिन नई आई। अरे, आजकल के समय में जनते ना, जौन सब पहिना थी, आगे फाट, पीछे फाट, और कहा थो दे दिया अपन नाप। ये 52 गज वाली आए। हमें वो चाहिए, आगे फाट, पीछे फाट, कहा थो दे दिया अपन नाप। ई कौन कपड़ा है रे? अबे, तुम्हें यही नहीं पता है? इतना दिन से चला हुआ है, वो का लेके आओ, वो चाहे हो जाए। अच्छा, जाई तहन लइके आवे। सुनो, फिर कहत ही, आगे फाट, पीछे फाट, कहत हो दे दिया अपन नाप। अरे, नापे जोखा के ना है ना, अब एक दाएं गलती होइ गया, 18 दाएं गलती ना होए। अब की लउबे होइ जाए, चाहे एक आध बीता लंबी चौड़ी रहे, छोट ना पाए। लावत है साड़ी, ना एको फिट ना कुछ। अच्छा, गुस्साओ ना, लइके आई तहन। इतनी बढ़िया साड़ी लायन 52 गज के, यहू इनके छोट पाई गए। अब तो कहिस कि लंबी चौड़ी सड़िया है, 10 ठो मंगाए रहन, नौ ठो भन्न से बिक गए, एक ठो बची रही। पता नहीं कैसे इनके होत नहीं साड़ी। जाई देखी, मिल जाए तो ले आई जौन कहती हैं। देखा तो हव इनके साड़ी खरीद के लावा है, कम से कम 10-12 हजार के हमरे नजर में ई साड़ी है। और अब मैं खादी पासे कह दी तो नहीं न भैया, 1 रुपया नहीं ना। और वह के मन नहीं भावत है। जौन नौटंकीबाज मेहरारू पाई गए, इनका बेच खाए। ये मन है भीख दर दर के। मैडम जी, मैडम जी। का बा भैया? ई सड़िया तुहार छोट पाई गए। तू कहत रही 52 गज के साड़ी आई, इके लंबैया चौड़ैया सब छोटी है, ओकरे भबई नहीं भाई। का भैया, तू तो कहत रहता है मेहररुआ हाथी बा, हियाँ हाथी ना मनई के मिलत है, मनई के नाप दीन गा रहा है, एकदम हाथिन बा तो काव करी? सड़िया वापस कर लियो, एक ठू बताए बाय कि आगे फाट पीछे फाट, कहा दई दी आपन नाप, हमें वही कपड़ा दई दियो। देखा एकदम, एकदम पगल है बा, का लाओ कोनो दे दी आपन पिंड छड़ाई। देखो भैया। यही है मैडम जी। हाँ, आगे फाटा, पीछे फाटा। हाँ, हाँ, ये तो बढ़िया है। यही कहत ही आगे फाट, पीछे फाट। हाँ। और कहो दई दी आपन नाप, वो कपड़वा। ई आटे। ई आटे? कहो दीदी, आपन नाप ई आए, आगे फाट पीछे फाट ई आए। हाँ। मैडम जी, ई कितने का है दोनों? है तो 9000 का, लेकिन डिस्काउंट करे पर 8000 के मिले। अरे मैडम जी, ऊ सड़िया बताओ वाली 8000 के दियो, और सड़िया कतनी महंग ये हुआ है का? हाँ भैया। ई होई जे? हाँ, होई जी। चलो, हमहू छुट्टी पाएन। हाँ, चौपड़ दियो मैडम जी। जाइत है मैडम जी, हाँ? ठीक है। या गुस्सा के मारे ये भैराभूत भए हैं। अरे लियो कपड़वा ले आयन, अब तब होए। सोई गईस रे का? तू कब आयो है? अरे हम अबहीं अउते तो हन, लियो ले आयन कपड़ा। इहे तो हम चाहते नहीं जौन लेके आए। अब ना कहू खराब है, नंबर 1 के कपड़ा लेके आइत हन हम। ये इतना छोट हमरे होए? इतना छोट? अब छोट होइ गया यह? अरे महाराज, इतना छोट हमरे होए? ये छोट है? तुमसे जब बार बार कहेन कि आगे फाट पीछे फाट, और कहत हो दे दिया अपन नाप, हमका वही कपड़ा लाइके दिहो। यह देखो, वही कपड़ा आटे, देखो, ई सीधा आटे। हाँ। आगे फाट है। हाँ। पीछे फाट है। हाँ। आगे फाट, पीछे फाट। हाँ। ई आटे। हाँ। और कहाव दे दी आपन नाप, ई आटे। अरे पागल, तू पागल है का एकदम? हम पागल हन? तो का हम पागल हन? हमार कहे के मतलब ई रहा हा, आगे फाट पीछे फाट, और कहत हो दे दी आपन नाप, हम आपन देहिया के नाप दे दी। जौने सड़िया जौन लावत रहो बार बार छोट पड़त रही, वही इतना ई सब छोट ना पावत। बार बार कहे नहीं कि कहत हो दे दी आपन नाप, कहत हो दे दी आपन नाप। तो ये बताओ तहाँ, ई आए आगे फाट पीछे फाट, ई आए दे दियो आपन नाप। ई ना आटे का? ई कहाँ है? ले जा अपन पहिर डारे, हम ना पहिरब। हम ना लाए पाउबे फिर, जा तू अपने खरीद लियो। हम ऐसे सूटे में रही थी, सूटे में रहब, हम साड़ी वाड़ी ना लपेटब। हाँ, ऐसे तू नाक कटाओ। हाँ, कटाउब। जौन घरे बा वही लपेट लपाटी लियो, हम ना लाए पाउबे। या तू महाराज, जाओ, जाओ। अपने खरीद लियो। पागल है तू। हम पागल नहीं ना, तू पागल ही हो। बताइत हन कि दुकानदार खुद कहिस है कि आगे फाट पीछे फाट ई आटे, और कहो दे दी आपन नाप ई आटे, एकरे साथ ही। अरे हम आपन देहिया के बात करते हैं, का वो आपन कौनो नाप दे दी कपड़ा का है। तो दुकानदारिन तो यही कहिन है कि ई आटे। जब बार बार कहे गए, कहत हो दे दिया आपन नाप, हमका कपड़ा चाहिए आगे फाट पीछे फाट, कहत हो दे दिया आपन नाप। अगर कहे होते तो नपो दे ना देवे तो वही नाप के ले लेते बराबर जाए के देख। हम ना लाए पाओ तोहार साड़ी वाड़ी, हमरे बस का ले रहा दे, क्योंकि लड़का बच्चा हुई तो दान कर दिया। इका दान दे दी? हाँ, दे दियो। इतना हमरे नहीं बाढ़ी है, यकन जो पहिनो तू ही मंगाए है। हम ना पहिरबो का। जो बार बार कहन कहत हो दे दिया अपन नाप, तो तोर दिमाग ना काम किस तो, हाँ? इतनी बड़ी 52 गज के साड़ी लावा रहे ने, और वह तोहरे छोट पड़ गए, और इका आगे फाट पीछे फाट कहा दे दिया अपन नाप, यहू लान, यहू अच्छा। छोट पड़ी। 52 गज के कपड़ा पहिरन करत लफड़ा, यही ना का पहिने ना हम। और तो लगभग लगभग फिटिंग तो रहबे भय है। अरे हमका जानबूझ के करेन है, जब सुनेन कि 52 गज के कपड़ा आटे तो हम जान गए कि 52 गज के कपड़ा और पहिरन करे लफड़ा। एक साल उतार दी। अब यहू के ले जाई फेर है? नहीं रहा तो केहू दान दे दी। हाँ, हमरे बाढ़ी नहीं है, 8000 रुपया कपड़ा आई। मुँह ना बनाओ और लियो का पहिनो, 8000 के कपड़ा आटे। अच्छा? अरे, एक दान दे दिया, हम ना लियो। 8000 कपड़ा तुमसे नहीं पहिन जाता। ओ भैया, 8000 के कपड़ा लाए, नहीं पहनते हैं, इका दान दे दियो। जब यही करधन रहे तोहार ना, ऐसा रहे जब तोहार सीख तो लड़का बच्चे तोहार मंगे भी, ये ले है तोहार बेच के खाए। हम सब बहुत मतलब नहीं, हमसे पैसा कौड़ी ना मांगे, जाओ कमाओ, चाहे 8000 के लाओ, चाहे 50,000 के लाओ। कौनो इनका चूतिया बनाए दीस? ये 8000 का कपड़ा है? सब तुहरन जाति होता नहीं, 8 रुपया कपड़ा आते। वो 400 का कपड़ा है, 300 का, 400 का, बताओ तो 8000 का कपड़ा। लइ जाओ, कहूँ दान दइ दियो कौनो मंगता भिखारी के धर्म का। अरे जाओ, जाओ, तू तो खरीद के लाई नहीं ना, पैसा तो हमार लाग है। 52 गज के साड़ी ले आए, तो वो इनका छोड़ पड़ गया। वो तो कहती हैं कि 52 गज के कपड़ा पहिरम करे लफड़ा, इतना महंगा लइके आयन, आगे फाट पीछे फाट, कहा दइ दी अपन ना, तब वो इनके नहीं होता है। अरे जाओ खरीद लियो अपने पहिनी।